तो हियाँ पिचलवा के करे? हियाँ कुछ जिन कहू, हियाँ एक्कौ कुछ बोलू जिन, का बता दे। हियाँ तोहका यस के बोलब ना, हियाँ का कहत है माई हरे से? तो यहीं से चला जा। कहाँ चला जाबे? धौलागिरी पर्वत। ये तोहरे पास है, ये बाबू का करे जाए तोहका? पहाड़ पर जाबे। जब देखा कहिए तोहरे माँ का, तोहरे माँ का। माँ के गारी देत है। झूठ बोलती है। हाँ, तू सही बोलता है ना, बोलते ना, अब देते ना गरिया ही। हम कचरा भरे, बहारे, बटोरे कत्तो ना। जब देखा साइकिल लेके घूमत रहिए। मजाल नान कौनो काम कइले सबेरे से। बहारी बटोरी चली और कार करी। भाई, पैसा दे दे 1000। का होए? जाता है, कुछ काम है। पिए जाता है का? तोहका हमेशा पियइन वाला झंझट लाग रहा था। पैसा वही ना देबे कब हम? धान सान लगवावे के है मनई कहि के। तोहरे हाथे में हम पैसा दे देत है, तो जब तोहसे मांगी थे, तब तू नाटक कर तू। नाटक कर, तोहका हम देखत है रोज पी के आवत है, का करी? कहीं तो उड़ाए रहा। कब पी के आए हैं? काहे के ना पी के, काल पी के आए रहा। अच्छा। काल संझवा कहीं। काला आज उन तो दो तीन जने मिल गए ना, पियाई देहन तनी। हाँ, सब तोहका पिए बगैर तू ना पिए, जना काहे बिना अपने पैसा खाए? पैसा नाहीं ना भाई। ज्यादा दिमाग जिन खराब की। हम कहा था हम मजूरी देब, यहाँ पैसा रखे 2000, हम देब ना, जब तक धान लाग न जाए। तो नाटक होई बा, तोहका का करे के बा? तो हाँ, हम कइयो दिन से देखत हई, सारा काम करी, हमहिन जौन आटे, हमहिन से सब काम करवावा, ओकरे बाद हमहिन का करबो करा, हमहिन कमाए के लाई, हमहिन पैसा दे, हमहिन का पैसा ना दे। कमाए के लावत हाथ का कर दे दी उड़ावा, लायक होत त दे दी, लेकिन पियक्कड़ हाथ का करी? ये तनी के अबहीं तनी झाड़ू मारती, अबहीं रहा होय त इहो हमहिन से करवाऊ। गंधात त बा। समझू? जितना काम आ सारे, सब घरे काम हम करी। तो करबे ना त और का करबे? के करे? हम बहरे करते, घरे कराइन के परे। बहरे जाते तोरे घाम लागत है। चौका बर्तन तक का करवावत है। तो सब आपन करता है तो दूसरे के ना करता है। हमार कौनो इज्जत ही ना है ना। जब घरे में तीन ही जने ही करे के परे। ज्यादा दिमाग जिन खराब क्यों, बताई देते। काहे ऐसे दिमाग होत खराब? पैसा दे दे बस। पैसा ना तो कहाँ से दे दी, हम कहत हई? तो पिए के दे दी? ठीक है। चार जने के बटोर ले, पी के उबे तो का करे के है? हम ढेर दिन से बर्दाश्त कर ली, अब हमरे अंदर क्षमता ना है बर्दाश्त करे के, अब हम बहुत हो चुका ही, पाक गा ही। हाँ? अब हम जात ही, सारी बात हम तोहरे माई से बतौबे। जात ही हम तोहरे नइहरे। माई हमरे जाना से तू कैसे ना, हाँ? समझ गया? जा। ठीक है। हाँ, जा, हमका कोनो डर ना पड़ी। तोहरो सहुरो जानती माई, हमरो सहुरो जानती। आप कि तो हम कैसे समझ में आ जाए। हाँ, जा। हाँ, कि तो अब तू ही रहबू कि तो हम ही रहब। हाँ, जा। बहुत तोहरे गर्मी बा, हम जानत हई तोहका। पहले उ बिगाड़ ले, यहाँ कतो छोड़ छाड़ के चला जाब, तबे ठीक रहे हम। है ये। का हाल है? कौन हाल बताई? हाँ? हमार मन कहता है कतो चला जाई कि तो साधु सन्यासी बन जाई, घर छोड़ देई। हाँ, ये हमका जिए ना देती यहाँ, ये जान ले। हाँ, हाँ। हम घरे के सारा काम हम करी, चौका बर्तन से लेके सब काम करी था। अपने सबेरे खेते निकल जात ही, हैं? कहिए सब बनाए रहा, रोटी पानी सब कहे रहा, हैं? एक ठी गदेला है, ओका कहिए ओका टिफिन उफिन बनाए के स्कूल जाए, और कतो जाए लागी, आवे लागी, एक पैसा मांगी हमका देती ना है। आखिर इसका तरह कितना दिन तक चले? अरे को तुम कमी होए, का होए, इस पागल ये कि तोसी चौका बर्तन रोटी बनवाई है, एक पैसा न देंगे, कमात तो तू ही नहीं है। कमात ही, लेकिन हमार कौनो वैल्यू ना है ना। हाँ। हाँ, हम एकदम से जान ले, एकदम से हम पाक गा ही। काहे काई? अब पूछब हम उनसे। पूछबू का, तोका वो बताइए? हमरिन गलती निकरिए, एका बताए देत है, हमरिन सारी गलती निकरिए। कुछ गलतियाँ होए। हम मानी ना सकी, बिना दोनों की गलती से गलती होबे ना कर। हमार कौनो गलती ना है ना। हाँ। एकदम साधु है। और का? हाँ। हमार त कबो कौनो गलती कीन है? केहा तो नाई, बिचवा में कावा होत बा। अब वही जाने, अब उनका जे बहिनी दीदी जौन सिखाए दे, वह करत है। बहिनी दीदी पार करिहैं कि तू करबे? अब ओका उनके समझ में ना आवत। हाँ। संजय, पानी लियावा, अपने फूफा के दे आता। और उनका देखा तो का भाई सुनत ही हम। वह हाल यह है, का कही हम। अब हमका बहुत चिंतित भया है। खुश रहा भैया, भले आ। एकदम, एकदम भले। लेकिन हम भले ना हैं। जान ले हमार जौन बिन कहन भला है। बैठे, पानी ले आई, बैठे। बैठे था ये यही। बुआ, ए बुआ, बुआ। हाँ भैया। पानी दे दे, फूफा आए हैं। फूफा आए हैं? हाँ, पिए का। वो तो रोज आवत रहत ही पिया सुइया, उनके कौन काम है? का करे, अब अपने दुआरे आए हैं तो हुआँ। साइकिल उठाएंगे, चल देंगे जब मन कहे। हाँ, आए हैं भैया। जल्दी लावा। ले, बहुत हलबुला ना, बहुत नीक मनई ना है। अरे, आए हैं। पे होइहैं, चला। ये सब बहिनी दीदी के लगे बैठ बैठ होत है। अरे, कौन बहिनी दीदी के लगे, ये पागल भए हैं का? बहिनी दीदी से सीखे लाए उम्र है, अपनी बरोबर बिटिया बेटवा भा। का करे के है ये तो बात। हाँ? अपन घर खोवे, अपन आदमी खोवे कि सीखबा? हमका बहुत भारी अब रोग चढ़ा बा। जा तू पिए। का भो, भो? का भा का? तोहरे बुआ हमका जिए ना दे चाहत हैं। का भवा? हम चला जाब, कतो साधु हो जाब, कतो पहाड़े पे चला जाब। काहे का? तोहरो तो में कुछ कमी होए। हमरिन कमी है, जाने? तोहू सब कमी में हमरिन है। पी लेत होबे, बौखलाई जात होबे दिन भर। हाँ? हाँ? कि ना माई? अब भैया, उल्टा बोल जिन जो सामने सामना पर रहा है। उल्टा जिन बोले। उल्टा के तक बोलत है ये। जब दोनों सामने सामना पर रहा है, तो तब हम समझी। अब अकेले में का जाना जाए? कै दिन पिया रहा? हम ना, हमरे साथे पीबे। तो जौन तू कहा था। ना, कहा तो ये है कि उनके के पूरी गलती थोड़ी है। दुनिया में देखा था। हाँ? उन्हीं के हमरे गाँव में बाटेन, पी के आवत हैं, मेहरारू को मारत हैं, गरियावत हैं, काम नाहीं करत हैं। ए, हम मारब? नहीं, काम होए वैसे। नहीं, नहीं, हम मारब, भला वही न मार दे, तू बतावत हा? हाँ? तोहरे बतिये सब सही रहे। ये तनी अनारी तो ना रही, अब तालुक तो ना, अब कैसे बिचवा में होइ गया? ये रहा था, सब एकदम ठीक ठाक रहा। हम कहे जात ही, हम एकदम बताए आवे। लियाए का होते फिर हम तू लियाए के आए होता। नहीं भाई, ये तो? सुन, इनका सुन लेता ही, उन्हों को फोन लगा। बोलावत है यहीं फिर ना, हमहू ना। हाँ, बोला ले। के गलती है, के नहीं। हाँ, बोला ले। का बाप का एक बटुर जाता है। बटुरत ना है ना। तो? बुला ले मुँह सामने जौन बात हो। बोलाउबे है ये फिर जब ऐसे बात है तो। हाँ? कि ना माई? देखा, अबे तो हम ही हमार नात है। जान गया? अब हमार परिवार घर सुने तो कहिए कि "अरे जवान जवान इनके बिटिया बेटा हो गए, इनके बिटियो ऐसे मन से दोष करत जाए।" तो ढकी मुनी रह, ढकी मुनी रहे, हम बोलाए के दोनों जन की समझाए, मनबो ना करिए, कबो इस तरह आइए ना, ना क्यों? खैर, तो मानी है न क्यों? तो इनके बताए से मान लेंगे। अरे यार, उल्टे बोलता है। नहीं, उल्टे नहीं बोल भैया, तू सही बोल। बोला। मोबाइल वो ले आई। हाँ। हम तोहका कभो न कहब कि तू गलत है, तू सही है, लेकिन ओनहु आ जाए, हम दोनों जने के सुनब। तू बेटवा के नाहीं है, बिटिया है, तो हम दोनों जने के सुनब। ये हमार परेशानी क्यों ना समझता है? नहीं, हम समझब, समझब के सब ना। ठीक है। अगर उनके गलती निस्की तो देखा हम का करी थे। ठीक है। हाँ। बुआ के लगे फोनवा कही थी, बताए दी। लाइट नहीं आया आज। पानी भरत भरत हाथ पिरा लागत है। मैं मामा बेटा फोन करता हूँ। हेलो। नमस्ते बुआ। हाँ भैया, नमस्ते। और? ठीक है सब, का हाल है? का हाल है? सब बढ़िया है। ये भले हैं? हाँ, हाँ, सब भले हैं। इहाँ फूफा आई हैं। आ? फूफा आए हैं इहाँ। हुआँ पहुँच गया? हाँ। अच्छा। इहाँ उल्टा सीधा बोलत हैं, कहत हैं, अब हम मंदिर पे जाके संन्यास ले लेब, पहाड़ पे चढ़ी जाब, कहाँ कहाँ खूब बोलत हैं उल्टा सीधा। का बात भया है? बात कुछ ना हो गया, मांगत हैं हमसे 1000 रुपये ना दीन, वो जाता नाटक करे हैं, वो आ गए नहीं। हाँ। हाँ, पिए बिना मांगत रहने, काल संझा कहीं पी के खूब नाटक करे रहने। उहे खूब इहाँ बुराई बतलात रहने उल्टा सीधा, तो हम कहे बुआ के फोन लगा के बुलाए ली ही, यहीं चला आवे, यहीं फैसला हो गया है सब। चलो ठीक है, मैं इसके लिए क्या बताइए, यहीं लगते। हाँ ठीक है, लिया क्या हो फिर? हाँ ठीक है, हाँ, रखा। इनका बताई दे भाई, ज्यादा इनका वक्त ही आवत गया, मगर एक बात। ठीक है, आवा। हाँ ठीक है, हम आवत ही, चल रख। आदित्य। हाँ। चला मामा किहाँ तो। का करे? पापा तोरे गा हैं वहीं। हुआँ काहे पहुँच गए? गा हैं, हुआँ बुराई करते हैं। चला। चला निकाल ले गाड़ी, चला। अम्मी आवा। चला। चला, तुमका बताई हुआँ। आराम से चला। गा हैं हुआँ नाटक करे हैं ना, हुआँ हमार बुराई जाए करता है खूब। हम जितना सोची थे घरे में कलह कलेश न होए, लेकिन उतने हमरे घरे में दलिद्र घेरे रहा था। पता ना कैसे भए हैं, अब तो आवे दिया तो पता। अरे अब वो जान ला कि बहुत ऊ होइ गए यहाँ। हाँ, हाँ, हाँ। अब फूटी आँखी ना चितवा चाहती हमका, पता नहीं कौने गुमाने में रहत है। अब भाई सब पता लाग गए। अब भाई पता लाग गए। फोन के बताए दे, ये होती वहाँ। हाँ? आवत यहाँ। नहीं आवत यहाँ? तो और कहाँ ते? यहीं आवत यहाँ। अरे तोहर सुन लीन तो उनहु तो सुन लेई। देखिए अब उनहु का बतावत हिन। का बतावत ही? तो उन्हीं की गलती है कि तोहरे कुछ हुआ है? बिना दोनों मुलजिम कहाँ फैसला नहीं हो। हाँ? दोनों मुलजिम रहिहैं तो फैसला हो। तू तो कोर्ट में होत है। कोर्ट, इहो कोर्ट है। माई बाप कोर्ट है, माई बाप शिक्षा देंगे वो कोर्ट है। का भा, का भा? कुछ ना है बाबा। तू कैसे शांत होइ गए एकदम? अभी तक बहुत बताया इतनी देर कहानी। आवे दे, जौन बा हम सामने कहा, हम बिल्कुल न डेराबे। केतक डेराए का, का इनके झगड़ा लड़ाई हो जात बा? हाँ। जौन हो बात कहा अपन। क्या ठीक है, आवे दे। हमका लागत है ये चले जाई का, वहीं यहीं कबाहट होए। ये सब ढेर मनई यहाँ बिना मतलब का वहीं हुआ थी, ये सब गज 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 करी। चले जाई का? का सोचत है इतनी देर से हैं? कुछ ना। बहुत चक्कर में पड़ गया, कैसे उदंग के गा है एकदम। नाही, कुछ ना, आवे दे, आवत नहीं। आवाजिया बहुत बैठ गए भैया तो। हाँ? आवे दे, ठीक। ए ना, मैं सब गलतिये रहत होए। अरे यार, गजब बतलात हा तू, का हमरे घरे में देखत हा? तो का ऐसे ऐसे कई सोचत हा, हमार मूड़ी हिला के धई देत हा। ठीक है, आवे दे। आवत तो हइये हैं, का एक मिनट बताए दे, हमके सामने रहिए, ठीक रहे ज्यादा। फूफा, तू कायदे से कम से कम रहवा करा, घर दुअरवा। आए राजू, हम डंडवार कूदत हई। ना, बुआ बताइन पी के गा होइहैं। पे यही है भाई, तोका लागत है पे यही। के का उमक के जान, का हम जानत हई कैसे पी जात, कैसे ना? देखा। अम्मा, तू बतावा, मुँह सूंघ लिया हमार। अब मुँह न सूंघ है। इतना पेड़ है तो न पेड़ है तो झगड़ा के जड़ हेरे तो अब रोज पियत बात। कहीं झूले लागत। और जीजा मौज में आहा फिर? हाँ, हाँ, मौज में हम बिल्कुल ना आए। और का भवा? हम जान ले, जितनी तकलीफ में हम गुजरत ही, उतनी तकलीफ में ये पृथ्वी पे केहू न होए, का जान ली। आज के फांसी चढ़ाए है भैया, पृथ्वी पे गुजरत है बहुत कठिनाई से। अपने बहनियों से पूछू नहीं, जौन हमार जिंदगी एकदम जान ले, का बताई अब हम। हाँ, हमसे कुछ कहत ना बनता है, ये जान ले। अरे का हमार बहनिया तोका काटे दौड़त या है? काटे के तो बात छोड़ दे, अब हम कुछ कहत ना बनता है, ये जान ले। अरे का कहबे, काहे लाए हमार बहनिया है ये नहीं है, का तो कहबे? कहेन भीतर एक मात दहियरवे जाने, समझू? चुप रहते जीजा, का जनी का तुहू बिना मतलब का। बिना मतलब क त नाहीं ना, जौन बा सब मतलबे से बा। अब हमरे दिल में इहे बा, देख लेते ही, एक बार आए, एक दाँव बताइ देते ही, नाहीं हम बस अब। चला बात छोड़ा, अबहीं आवत ही हम बुआ, सब पता लाग गया, जा खाना वाना बने ला, बुआ आवत ही हम। आवत ही हैं? हाँ। तो कैसे जीजा अकेले आए, दीदी अकेले आई हैं, ऐस कैसे हो? अरे नहीं, कुछ बात बतावत, हम कहे बोला लियो नहु कहाँ। कौन बात जीजा, तू बताओ। अरे पंचायत होए हियाँ, जानू। अच्छा, तू पंचायत लेके आए हम ना लेके आए, हे बोलाए हैं, हे। हम के तक बोलाए? और का, कथा मेरे फोन कइके बोला ले, हाँ, हाँ। बोलवाओ। वही के गलती सब निसारत है। तो बोलवाओ हम ना। कौन बेजा कहे कि दुइनो मुलजिम रही हैं, तबे फैसला होए। तो कहत है, "काल जला साटे।" अच्छा जीजा, हमरा दीदी के गलती निकाले आया है का तू? हाँ। चला ठीक है, अब आ जाए तो पता लागे, जा। जा। ये अपने बहुत नीक बने चाहत हैं। ये आराम होता है? हाँ? बहुत फुर्सत में कैसे ना आराम होता, हम कहते हैं। बैठ जा, बैठ। ले। का पूछत हई? वो खटिया मचकी ना रही, हियाँ खटी तर कर तोरत हा। त हियाँ पिचलवा के करे? हियाँ कुछ जिन कहू, हियाँ एक्कौ कुछ बोलू जिन, का बता देत। हियाँ तोहका एस के बोलब ना, हियाँ का कहत हा माई हरे से? तो यहीं से चला जा। कहाँ चला जाबे? धौलागिरी पर्वत। ये तोहरे पास है, ये बाबू का करे जाए तोहका? पहाड़ पर जाबे? बोला जिन, जैसे तू बोलती है वैसे है, एक ठे बेटवा है वो तो। जैसे तोहार सहुरवा देखे वैसे बेटवा बोले। पिचलवा तो हियाँ करता है, का हियाँ आके बतावत है? और का बतावत रहे हियाँ? तो आज जौन सहुरवा बा उहे बतावत रहे। हमार सहुरवा कुछ ना खराब है, तू पहले आपन सहुरवा अगर सुधार ले ना, समझा? बोला जिन अब ज्यादा, एका बता देते हैं। कहाँ गई माई है रे? घर में बाटें सब, का जनी का पंचायत करत हैं सब। पंचायत करावत हैं, होत गया पंचायत। करे कोई, हम जाई घरे। रुक जा बे, जा जिन। बोला जिन ज्यादा, एका बता बोला के लाओ रे माई के। बैठा अपन। माई, भैया। बुआ कैसे पार होए इस तरह फूफा हाँ तो? हम तो कहत रहे माई, 2-4 साल बादे बियाह होए, मुला पियाऊ के मनसेधू न मिले। भैया, बियाह गवन कीन्हे तो पियाऊ के ना रहे। पहलवा सही रहे, हाँ, एकदम। बिचवा में जे सीख ले तो वो का करी? पार होए, यहाँ लग के यहाँ उन्हीं के साथे अपन बीत जाए। हरदम घूम घूम अपने लुलुआए लुलुआए, गली ओ गली पी है, बता देता है। और माई? हाँ भैया, आइए। खुश रहो। और का बा बिट्टी? अरे दीदी, हम आए, जीजा आए के देखत तो वहाँ का का करत हैं, बतावत हैं, सब तोहरे गलती बतावत हैं। हमार गलती माई कुछ ना, मांगत हैं 1000 रुपये। सामने। हाँ, चला, बैठे तो वहाँ पसरा है ही। बोल रहा हो तो चला, उठा, चला, तुरंत चला। सामने चला। आवा, आवा, तनका वहीं बताइत है। आ माई, बैठ जा कुर्सी पर। ले बैठे, हम कुर्सी ले। कुर्सी पे बैठे भैया। बैठ जा, बैठ जा। बैठे माई, बैठ जा, हम खड़ी। हाँ, ऐसे बैठ जा, तू बैठ जा। हाँ, बैठ जाते जीजा, का कोनो दिक्कत है? है, तू तो सड़ुआइन है तो का? सड़ुआइन था ये। जैसे ये बात। अच्छा, सड़ुआइन नीक लगबे करती। तू तो भले नहीं है। हाँ, ले भैया, खड़ी हो, बैठ जा, तुम बैठ जा, बैठ। अरे, हमका जनते नहीं। ले बतावा, का कहत है? कहत हाँ बिटिया, हमार जीव भी वाले है यहाँ, हम साधु संन्यासी है, या त कहाँ चला जा? हमसे बासन मजावे, चूल्हा सैतवावे, खाना बनवावे, लड़कन के टिफिन लगवावे, अपने निसर जाती। हमका चार बात बोलती रहती, हर हर रात जाती। कभी बिटिया से तू खाना बनवावा, चूल्हा चौका करवावा। कुछ ना माई, ये पिए के ना पाए, 1000 रुपये मांगत रहेन हैं। धाने के लगावे के हम 2000 रुपये रखे ही मात्र। हम कहे मजूरी दे देब, ओकरे बाद बचे देबे। पिए में इतना मस्त दीवाना है अबहीं कि रोज पी के आवत है। झूठ, झूठ। हाँ, झूठ बोल। अब गरियइये, इनका आदत ही सबसे बड़ी खराबी है ना, इतना बड़ा बड़ा मेरे बेटवा है, गारी देते हैं। अब बताओ दे ना। बोला। अच्छा, तो जीजा कहाँ सही ले है यहाँ, वो झूठ बोलत यहाँ तो। अबे तक कबो ना गरियावत रहे, नहीं बताए तो माई कबो बताए होई हम। तो भाई, जब देखा कहिए तोहरे माँ का, तोहरे माँ का। गारी देत है। झूठ बोलती है। हाँ, तू सही बोलता है ना, बोलते ना, अब देते ना गारी यही। हम कबो दे होई गारी तोके, बतावा? अरे, अबहीं का बतावे तुझे? हम बतावत ही, अब हम जैसे ए भाई, तोहार नजर बतावत बा हमका। हिचकिचात हो वैसे? हाँ, तोहार बोलाई नजर नहीं। अरे माई, गंधाता बा, बगल में बैठी है इतना। अरे हाँ, अबहीं हम पेन ना है ना। का जीजा, बिना पेन निकरबे नहीं भैया घरे से, कहानी बतावत हा ढेर की। नहीं बेटवा, हम नजर चिन्हत है तोहार। हाँ, बतावा। अब बोला। माई जैसे गरिया उसने भाई, हम इनके महतारी गरिया, इनका कैसे लागे? भले मर गए। हाँ? तू ये अपन जबान खराब करता है, लेकिन तू अपन जबान जिन उहे चीज ना। हाँ। तू अपन जबान जिन खराब का कर। मिलत पिए में, हम कहत ही। हम हैं? अरे काल निकासन रहा, एक जने को नहीं बोला, तनिक पिया दे रहे। चला, चला, रोजे सबके निकासन पर ही होता है, चूल्हे चौका करवावत यहाँ। इनसे धोती पछरवावा, लड़कन के कपड़ा पछरवा। काले ना, काले की बात ना, रोज पियत हा। दो चार महीने तहार रोज आदत पड़ गई है। कैसे ही आटे? हैं? तोहे दारू पिए के समय आ? तोहरी मरिया दारू पिए, तोहरी बरोबर, बरोबर लग। तोहरी बराबर बेटवा बा। कहाँ के बा जितवा? जल्दी नहीं, ढेरो भरा, जल्दी वो अपने लेके हाँ। जा, साधु हो जा, संन्यासी हो जा, हमार बिटिया बिता दे। जा, हम सब झेल लेब, हमार बेटवा को कोनो टेंशन ना है, हम मजूरी के खाई लेब। हमार लड़कन सुनिए कि माँ का गारी देत ही, तो देखा तोहर का हम हाजत करवा दे। जा, इनका अकेल भेज दे, रहिए बुआ रे, न भी। जा, तू जा पोवा खा अकेल, यही रहिए। हम झूठ बोल रही है, बेटवा के सामने गरियावत हन। ओई की पंचायती नहीं। अबे हमसे कहा त हम गरियउबे ना करी। तू जा, जहाँ साधु बैरागी होत हो, जा। कुछ ना हो, कुछ ना हो जी, हम माई जंतु ना है, पियाओ खियाओ कि बहुत नौटंकी है, बहुत कला है। अब बोलते ना। ई मारा तो हम का बोलिए अब? चुप हो गए ना। अब और पहले बहुत कहानी करत रहा, बहुत कहानी आवत रही हो। इतना ना बोले होत तो हम फोने ना करत। हाँ। आ हमका जानत हो, हुआँ आए ना। सबसे बड़ी गलती तोहार। हाँ? ये तक हमारे। और का? और का? हर कह देन। काहे के बारे बुलाया? काहे के ना बोलाई? कहा सुनी, उनका ने सुनी। अच्छा, ये तो झूठ पूरा बता के निकल गए। आज सवेरे से एक काम ना करे यहाँ, ये बस निकल जाइए, पी के तो जाइए, जब देखा तब। और कहा था हमसे सब काम कराओ, यही सब काम करन, बता बेटवा, ये करत है? नाही तो। सवेरे टिफिन हम बना के दी खुद इनका। दिन भर में पता ही ना रहा था कहाँ। ठीक है, ये तो माई और बहन कर गई है। अबे कहानी बताओ ना, हम तो बड़ा तो माई नहीं, झूठ, झूठ बोलती हैं। हाँ, ना झूठ बोलता हूँ। हम अपने होश में कबो गारी क्यों ना देई? काहे के बेहोश हुआ? पैर हाथ तो हम कहत ही, काहे के बेहोश हुआ? तू दूध पियत लड़किया लागा है। तोहरे बरोबर लड़किया, तोहरे खेती बारी, गोरू बछरू, ये का देखे कि तू पी के डाउन हो जाबे, पी लेबे तो माई गरियउबे, बहिन गरियउबे। हाँ? माई बहिन गारी नसकत लाठी धरे रहवा करो, मैं बताई दे। जा, जब अकेल संभालत पता चले। अब जइहे ना, अब दो चार दिन रहिहे। जा। दो चार दिन ना, चार छह महीना रहे, हाँ। साल भर रहे। जा। जब तू सुधर जाबे ना, तब हम चलब। नाही दीदी, तू जा रहा, अगर एक कुछ बोले हैं, ये ओरहन लेके आई है, तो इनका हम बांध के अकेले काफी। हम दइन देबे खाए भरे, चार छह लाठी दे देब, चला। हाँ? तोका हम कितना नीक समझत रहे। हम नीक ही नहीं, ऐसे तू नीक समझबे कर। हमरे पाले परा होते ना, तब तो तू अच्छा से मनई हो जाते। बदल ले फिर। हाँ, तो वही बदल लेई हैं। एको दिन हम तोका ना कोई खियाई। इतना दिन से ना पियत रहे हैं, तो ना कबो हम कहे। वो तो धोती नहीं धोआवत, हम धोती धोआई तोसी। हाँ? हम कबे जनते नहीं। अच्छा, चला, चला, देख ली ना हम सबके, चला। देख लिया, हाँ, देख लिया। वो जाई है ना। चला, अच्छा। तू तो सुधर जा, सुधर जा, दारू छोड़ दे। और वो फिर चला, अब आज के बाद से हम ना पियब, कान पकड़ते हैं। गरियउबे? गलती होइ गई, अब आज के बाद से हम कुछ ना, कुछ ना। अब अहिन ना बोला होई तो? अब हम ठीक से रहबे। तब हमारे गलती जनते कि फूफा मेरे बहुत नीक है। निकलते रहनी है, तब हम बोलउबो भाई। वो तो जानता है बचपन से। हम कहे बिना दुइनो मुलजिम कहाँ फैसला न होत, हमका का कहता है? ऐ तो कोर्ट में होत। और का? माई बाप कोर्ट है। कोर्ट कचहरी जाते ना, तो बांध के टांग उठते हैं। समझ गए कि नाहीं तो जाना यहीं तक का आया है। अरे चलबू कि नहीं, ना चल। बंधवा दे कि तो बंद करवा दे हम का करे बंधवा दी? तो हम जब अन्याय ये सब कर दिया है। कहा तो ही गलती होइ गई, अब आज के बाद हम पियब बंद कर दे। लावा गंगा गोरैया उठा ले, कसम ये तो खा जाना ले। हमरे भैया रे भी जानते ना है। बताए जिन भैया। जा दीदी, चले जा। अरे सहाली, लड़कन के काने न डाउ, जा और अति करिहैं, तेनका बन्हवाइ के पेड़े में हम मरवा। वही के मना ही नहीं है। अब कान पकड़ते हैं, अब गलती होइ गई, अब दोबारा ऐसे न होए, न सुनबे केहू, अब ठीक से रहबे। अब की लागत है उल्टा टांगवा देंगे तो। बोला जिन तू अब बस। हाँ, का बोल, वो ना समझता। चला, अब चला। मिल गया तो खाए पहिरे क्या? अब अम्मी घरे हम जाई। चला। हम जाब न जाब, आप तब जात जा। नहीं, अब खाब हम, चला हियां से। अब जा तू, हम जा, का करे जाइए? नहीं, चला, अब ना कुछ ना करब, अब कुछ। दीदी, अब मनई हो जाइए ना, ये उल्टा बांध के टांगा जाइए, देर तो लागे। चला। एको मिनट। देख ली। लाई ला गाड़ी तू, माई चलत ही। चलो। काहे बिना ताला लगा के आए हैं हम। हाँ, ठीक है। अब पी के गाड़ी दे, तो हिचकिचाऊ जिन। नाही, हाँ, तुरंत तो बताओ। फिर छोड़ो का कि ना बेटवन से बताओ। नाही, अब हम कुछ न करब। लाई ले गाड़ी बेटो, चलत है। चलो। तो गाड़िए बैठ के चल तू ना। गाड़िए ना, साइकिलिए चलब। गाड़िए ज्यादा हो जाए दे। राजा, बिदाइये लेता ही है। बिदाइये नहीं, सब लेता हूँ। बिदाइये दे दे तनका। माई, कुछ जिन दे। अबे इनका सीधा हुआ ठेका तो पैसा पावत हन तब है तब। अच्छा, अच्छा। हाँ, कुछ जिन दे। अपने हाथे, अपने मुँहे अपन हाथ कटावत है। चलो, चलो। ठीक है। चलो। खुश रहा। अब तो ना पीबे। चल रही बेटी। हाँ, दीदी, जा। हाँ, फोन करो हम जैसे। चल। कैसे बैठ के चलबू? कैसे चल जात है? तू कैसे बैठ के जात है? बैठा। चला। चला पउबे? नाही चला ना पउबे, बहुत गरू वही की।